सस्ता से सस्ता, बढ़िया से बढ़िया है, आओ देखाई दी तोरे लोग के, पसंद आई तो लइ लिहू, ना तो कवन यहाँ ऊ बा, आपन दुकान हुए। हाँ तो देखाओ बाऊ, कौनो नीक साड़ी देखाओ, 500-600 रुपया तक में। हाँ बैठो आप लोग, हम तुरंते देखाइत है। लेव देखो, ई साड़ी एक नंबर साड़ी है और तोहरे बहुत बढ़िया जचबो करी। और 550 का है, ढेर महंगो नाई बा। अरे ललकी, तनी त हथवा में लइके देख सड़िया नीको बा कि खाली एक कहते भर है। ई ना हो कि एक्के दाई पहिनो तो रंग उंग उतर जा, भसकी जाए। अरे नाई नाई, एकर चिंता ना करो, रंग वंग उतर जाई। रंग वंग उतर जाई तो हम बैठा इलाक हमरे दुकाने बदल जाई, वो दूसर साड़ी ओकरे बदले में लइके जाई, गारंटी है हमार। जब जिज्जी यस कहा था तब तो लई लियो सड़िया, तो ऐसे देखे में बड़ा नीक बाय, तोहरे जचबो करी बहुत बढ़िया। बाऊ जब ललकियो हमरे कहा थी बड़ा नीक है, तो बताओ पूरा 550 लेबो कि कुछ कम वम लेबो? कुछ कम ले, 400-1200 रुपया तक लई लो बाऊ। अरे नाई नाई, हमरे यहाँ फिक्स रेट का दुकान हुए, हम एक रेट राखे है कि ना ज्यादा आदमी से कहे का ना कम, एक रेट कहो दई दे, बस काम खत्म। क्यों वहाँ हुज्जत करे 1 घंटा? देखो यही नाते फिक्स रेट हम लिखाई दिए यार वार दीवाल पर। अरे नाई बाऊ, क्यों मांगा मौत पाए बा कि पैबे करी, हम 550 नाई दियब, बहुत होई तो 500 रुपया तक दई दियब। अब वो आज हम नाई दियब, बिहान हम झिनकुआ के दादा अइहैं तो उन्हीं दई दिहैं, कहीं ना जाओ उन्हीं बाऊ कि हाँ लई लो, हमार नाव बताई दियो। मार सारे, हम जानी नगद नारायण अब पैसा खड़ा हुई जाई, अब आई गई उधार लिए, नाव लिखा दियो तो वहू में भर्तियों में कम करावत ही। का कही बाऊ, अब लिहाजन कुछ कहे नाई मिलल है कि गहकी बनावे खाए, ना तो रिसियाए जइहैं तो चार गहकी और तूर दीहैं। अरे का भा बाऊ, हरिया का खुसुर फुसुर किहे हो? अरे नाई, वह हम सोचत रहन कि बढ़िया सड़िया तो हैया है, नाई नाई तू लई जाओ, अब पैसा कौन बात है, बनवारी भैया चाहे जब पैसा दे दिहैं, उनका काम एकदम सफा रहा है, कौनो दिक्कत ना है, लई जाओ तू। गोड़ धरी था जिज्जी, दोनों जनी का हमरे तरफ से करवा चौथ का हार्दिक शुभकामनाएं। ए दखिना, तुहू का हार्दिक शुभकामनाएं। तुहू का ललका करवा चौथ का हार्दिक शुभकामनाएं। खुश रहो और तोहार अहबाद बना रहे, तोहार जोड़ी बना रहे, सदा सुहागन रहो। और का चाही, भगवान से इहे विनती करब, हमरो सबके जोड़ी बना रहे, सबके साथ रहे जिंदगी भर। हाँ ललका जिज्जी, आज बहुत किस्मत वालेन के, बहुत भागदार वालेन के ई अवसर मिलत है कि सब अपने पति कत्ती भूखी रहें, व्रत रहें, उनके जिए जागे के उम्र के उनके प्रार्थना करें कि भगवान उन्हें जियावे जगावे, हम सबके जोड़ी सलामत रखे। आज बहुत बड़ा दिन हुए ललका जिज्जी, बहुत बड़ा दिन हुए। ये हमारी जिज्जी कुछ जानत हुए एकरे बारे में, करवा चौथ के बारे में तो बतौती हो जिज्जी। तोहार भाई थोड़ा उम्र दराज होइ गए हो, तू कुल चीज के बारे में जानत होबो जिज्जी, बतौती हो नाई जिज्जी, आखिर करवा चौथ काहे मनाए जात है? ए ललका, ए दखिनहा, सुनो, जौन सावित्री रहिन सत्यवान के पत्नी, सत्यवान के जाए के बाद, सत्यवान के मृत्यु जब होइ गए, तब वह चला गइन यमराज के पास, यमराज उनके लेके चला गइन, और सावित्री गई यमराज से उन्हें छीन लाइन। ये यमराज सावित्री से छीनिन सत्यवान के, और सावित्री जाए के यमराज से उन्हें छीन लाइन। ऐसन पत्नी होए के चाही। ये हमार जिज्जी, ई कैसे छीन लाइन? ऐसे कैसे छीन लाइन जिज्जी? कुछ जानत हो तो बताओ जिज्जी आगे। या जिज्जी, बहुत अच्छा कथा सुनायो, आगे सुनाओ जिज्जी, जानत हो तो बताओ जिज्जी। हाँ ललका, हाँ दखिना, त सुनो, ये यमराज जो लई जात रहे सत्यवान के, तो यनहू चल दीन पीछे यमराज के और सत्यवान के पीछे। चलते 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 पीछे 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 चलती रही, चलती रही। एकरे बाद में जब वो यमराज अपने मार्गदर्शक पे पहुँच गए, तो यनहू वहीं पहुँच गए। तो एक ठो आए, जानत हू का आए, एक ठो दरवाजा आए। तब सत्यवान के वहाँ लेके चला गइन। ये यमराज भगवान सत्यवान के लेके चला गइन आ सावित्री वही दरवाजा पर रुक गइन। तो यमराज भगवान जब देखिनी कि सत्यवान के पत्नी हमरे पिछुआए पिछुआए आई ही, तो बोलिन, "ए देवी, हमसे कौनो भूल होइगा है कि आप हमरे पीछे पीछे आए जात हू, आपके कुछ काम हुए या और कुछ चाहत हुए, आपके का चाहत है?" तो सावित्री बोलिन, "ए यमराज भगवान, आप हमारे पति को लेके आए हैं, आप हमें उन्हें वापस कर दो, हम यहाँ से चली जाबे, नहीं तो हमहू अपन ही जान के त्याग कर देबे।" ए ललका, ए दखिनहा, सारे देवताएं चौंक गइन कि देखो, बिना मौत आए आपन मौत के त्याग करत हिन, कहत हिन यमराज से कि हमार जान ले लो, लेकिन हमरे पति के छोड़ दियो। बिना मृत्यु आए आपन मृत्यु के त्याग कइके अपने पति के बचावत हिन, ऐसन तो बहुत किस्मत वालेन के ही पत्नी मिलत ही। तब देखो यमराज का कहत हैं, सुनो, कहत हैं, "ए देवी, कृपा करके यहाँ से आप लौट जाइए। एक बार शरीर जब अपने प्राण का त्याग कर देता है, तो शरीर में जान डालना असंभव हो जाता है देवी, और हमारा काम है जान को लाना। हम हैं यमराज, और देवी, आपकी आयु अभी बहुत लंबी है और हम आपके प्राणों का त्याग नहीं कर सकते हैं। आप कृपया करके यहाँ से लौट जाइए।" तब सावित्री कहथिन, "सुनो, हे यमराज भगवान, आप भले ही नहीं मेरी जान ले सकते हैं, लेकिन हम यहीं पर अपना माथा पटक पटक के, पटक पटक के, फोड़ के और हम अपने प्राणों का त्याग कर देंगे। आपको ज़रूरत ही नहीं पड़ेगी कि मेरी जान निकालें, मैं खुद ही अपनी जान निकाल दूंगी यहाँ पर अपना माथा पटक पटक के।" तब शक्तिमान घबराइ गए, चौंक गए, वह घबराइ बोलिन, कहिन, "ए देवी, आपको और कौनो चीज चाही या और कौनो चीज वचन मांगा चाहत हो, और कौनो इच्छा है तो हम सारा चीज आपका पूरा करब, लेकिन सत्यवान के छोड़ के, सत्यवान को हम आपको नहीं लौटा सकते हैं। आप कृपया करके दूसरा कुछ मांग लीजिए, हम सारी इच्छाएं आपको पूरी करेंगे।" तब देवी का बोलिन, सावित्री देखो का बोलत ही। अब वन अइसन रचत हिन लीला अपन कि वन्हें सत्यवान के अब छोड़े के ही परी, यमराज के सत्यवान के छोड़े के ही परी। अब देखो लीला अपन रचत ही। तो कहिन, "हे भगवान, हम आपसे एक ही वचन मांग रहे हैं कि हमारे बहुत सारे पुत्र हो, बहुत सारे पुत्र हो।" तो यमराज बोलिन, "ठीक है देवी, आपकी सारी मनोकामनाएं पूरी होगी, हम आपको ये वचन देते हैं।" तब सावित्री बोलिन कि "हे यमराज भगवान, आप हमारी बात गौर से नहीं सुने, कृपया करके इसको गौर से सुनिए। हम ये चाहते हैं कि हमारा पुत्र सिर्फ सत्यवान का पुत्र हो, वो सत्यवान का ही अंश हो।" तब भगवान घबराए गइन। अब तो वह कमाए तो गयो। पियक्कड़ू कुकुरू, कब से अगोरित है कि अब आवत है, अब आवत है, अब आवत है, सुखवा अब आवत है, लेकिन नाई आयो। अब ये जाए का आयो, ना आए होते तो चलते घरा, तब तुम्हें बतौतेन हम। अरे दादा, तोहरे काम में ना आई दादा, तब तो बहुत बवाल होइ जात। हम सारे होश हवास छोड़ छाड़ के भाग आएन। पहिले इहे याद करेन, अरे आज मोटका के करवा चौथ हुए, चलो पहिले। अरे भैया, बहुत अच्छा करो कि चला आयो, नाहीं तो मोटका जिज्जी इतना गरम ही ना कि आज ही वह तोहरे ऊपर चढ़ बैठती। आ तू बनवरियो, कहाँ रह जात हो तना दियर? तब से अगोरी था तुहू का, तुहू सिर्फ मार बिना परेशान हो बस। का दखिना, तुहू मजाक करेलू भली भय मनई। अरे रस्तवा में दियर होइ गए, कहूँ अइते नाई, आए नाई, देखाओ। तोहरे दोनों जनी तो बहुत खुशनसीब हो जिज्जी और दखिना, तू हम ही बदनसीब है। हमरे आज किस्मतिया अच्छा नाई बाटे, हमार मर्दा तो चला गए परदेस। ए करवा चौथ वाली माता, हमरे सबका एहबाद बनाए रख्यो, हमरे सबके जोड़ी सलामत रख्यो, हमरे सबके जिंदगी भर साथ ना छूटे, साथ बनाए रख्यो भगवान। ए करवा वाली माता, आपसे ये विनती करित है माता रानी। या हमार जिज्जी, तब तो सुखे भैया तुम्हें जिंदगी भर कचुअइहैं। तब का करी ललका, समझाओ समझाओ गैन थक एकदम। ये समझे वाले में की नाई हुए, लेकिन उतनो बेकार नाई है, इतनो बुरा नाई है अपन। और कौनो चीज का आदत गंदा नाई है, ये सबसे बड़ी दिक्कत है ये कि दारू वारू पी लेने ठीक हो जइहैं। समय के साथ उन्हों सुधर जइहैं, ऐसन बात नाई बाय ललका, सुधारी लिया कैसो मार पीट के। तू हम्मे मरबो, सुखे के मरबो, तू मार के देखो तब बताई तो तू है। अब की तो हम ही जीतब, हमेशा तू ही जीतलू, लेकिन अब की हम ही जीतब, याद रखियो। काहे हंसत तरे तीनों जनी? काहे कि आज से ना मार, ना पीट, ना गारी, ना गलवज, आज से हमरे सब अच्छे से सुतारे जिंदगी जिया जाई। ठीक बा सुखे? ठीक बा हो मटका, ठीक बा। अपनी मांग सुहागन हो, संग हमेशा साजन हो। आके मेरी दुनिया में वापस ना जाना, सेहरा बांध के माही तू मेरे घर आना। हो सोहणी कितनी सोहणी आज तू लगदी वे हो, अरे तेरे साथ ये जोड़ी मेरी सजदी वे। रूप ऐसा सुहाना तेरा, चांद भी है दीवाना तेरा। हाँ, हाँ, हाँ। लश्कारा लश्कारा तेरी बिंदिया दा लश्कारा, ऐसे चमके जैसे चमके चांद के पार हजारा हो, हो, हो। दोस्तों, वीडियो यहीं तक। अगर आपको अच्छा लगा हो तो प्लीज़ सब्सक्राइब कीजिएगा और ज़्यादा से ज़्यादा लोगों को शेयर कीजिएगा। हैप्पी करवा चौथ। और हाँ दोस्तों, देखते रहिए रिंकी cartoon comedy channel continue. Thank you, धन्यवाद। और हंसते रहिए और मुस्कुराते रहिए। Bye bye, take care.